हेलो दोस्तों, आपका स्वागत है मेहनती सुमित के पार्ट 2 में। तो चलिए स्टोरी को स्टार्ट करते हैं। मम्मी, मम्मी, हम जा रहे हैं पापा के लगे, पापा दुकान पर हैं। ठीक है, अच्छा आराम से जाओ, गाड़ी मोटर चला करते हैं, रोड देख के पार करो। ठीक है मम्मी, चलित है। सुनो सुमित, जल्दी आ जाओ पापा से कहि के, काहे कि काल तुमका पेपर दिए जाए है ना। हाँ, हाँ, ठीक मम्मी, आ जाइबे पहले। हमार बेटवा सुमित इतना मेहनत करत है, भगवान जल्दी बेटवा के हमें जॉब लगा दियो, कम से कम खर्चा चले घर के अच्छे से। जाए बर्तन कपड़ा मांज ले जाए, धो ले जाए। पापा, ओ पापा, हमसे बिना बताए काहे दुकान पर चले आयो? अरे सुमित, तुम काहे हियाँ आयो रहा है? हम रहन तो है दुकान पर, हम कहते तुम पढ़ाई कर लेतू। अरे नहीं पापा, हम कहन देखी जाए का कर रहे हो, अबे पढ़ ले अबे। अच्छा हियाँ पढ़ लियो, पढ़ाई करो बैठ के, हम दुकान चला रहे हैं। ठीक है पापा। 2 प्लस 1 इक्वल टू 3, 3 का क्यूब 9। भारत की खोज वास्को डी गामा ने की थी। सन 1776 ईस्वी से लेकर सन 1763 ईस्वी के बीच फ्रांस एवं इंग्लैंड के मध्य सारे युद्ध कर्नाटक में हुए। मेन मेन क्वेश्चन याद कर लेई। जलियांवाला बाग का हत्याकांड 13 अप्रैल 1919 ईस्वी को हुआ। हमार सुमित बेचारा कत्ता मेहनत कर, भगवान जल्दी हमें बेटवा कुछ जॉब वॉब लगा दियो। Sine square theta plus cos square theta equal to 1। अब जल्दी जल्दी से रिवीजन कर ले, बस हमार पढ़ाई पूरी हो जाए, कल जाई पेपर दे दी जाए। भैया यार, एक चाय बना दियो। जी जी, अबहिन बना रहेन भैया। भैया, वैसे तुम्हें बगल में कोई घुसा बैठे दुकान के बगल में? अरे भैया, हमारा लड़का है, पढ़ाई कर रहा है, काल ओके पेपर है। अच्छा अच्छा, चाय बेचे वाले के बेटा डीएम बनिए, वाह भाई वाह, कहाँ सपना देख रहे हो? अरे भैया, भगवान के लिखी किस्मत है, कब को लाइन में लग जावे के का पता। वह तो समय आई तो देख लिया, अब को आगे होत, को पीछे होत। लियो भैया, चाय पी लियो, हियाँ से निकरो। ज्यादा हमें बीच में तीन पाँच ना करो, समझो ना? जा रहे हैं, जा रहे हैं भैया, इतना गुस्सा काहे रहे हो? हम पंचे इस चले जावा कर में ना, तुम्हारा बिक्री ना हुई। बात तो भैया सही न कहत हैं, कह लिए दे जौन कहे कहे, का बोल सकित है, हमार मजबूरी ना है जौन ऐसे काम कर रहे हैं। तो अच्छा भैया, हम चाय पी लेना है, अब जा रहे हैं अपने घरे। अरे भैया, पैसा तो देते जाओ, चाय पी लियो बिना पैसा दिए निकरे जा रहे हो। अरे भैया, इतना तो फिर पिया नहीं सकत है, तुम्हारे बेटवा के जॉब लगे वाली है, पढ़ाई कर रहा है। बताओ भगवान, ऐसे ऐसे कस्टमर आ जाते हैं कि पैसा बिना दिए चले जाते हैं। हमारे बेटवा अबे कुछ करत तो नहीं, कैसा खर्चा चली हमें घर के। ये पापा रोआ ना, कोनो बात नहीं ना है। हमका नौकरी ना मिली तो ना मिली, कुछ ना कुछ और तो करबे करबे, पढ़े लिखे हन, रोआ ना। का बताई बेटवा, तुमहिन बुढ़ापे का सहारा हो। हाँ पापा, अब ना रोओ, ठीक है, जौन होई देखा जाई, नहीं तो कुछ ना कुछ तो करबे करबे। चलो सुमित, घरे चली, काल तुम्हारा पेपर है ना, रात में और रिवीजन कर लियो, चले घर पा। ठीक है पापा, चल रहे हैं। चलो पापा। अगले दिन सुबह। मम्मी, ओ मम्मी, हम जा रहे हैं पेपर दिए। हाँ हाँ जाओ, अच्छा नहीं देर हो गई, जल्दी जाओ। मम्मी, हमका आशीर्वाद ना दिया हो। हाँ हाँ, देत है आशीर्वाद, हमारा आशीर्वाद हमेशा तुम्हें साथ रहत, पास हो जाओ पेपर में। ठीक है, अच्छा मम्मी, हम चल रहे हैं, शाम का अइबे 3 बजे तक का। सुमित चले गए पेपर दिए? हाँ हाँ, अबहिने गए हैं। एक महीने बाद। सुमित, ओ सुमित। का है मम्मी? कही रहे है कि बेटवा सबको कही रहा है कि इनके लड़का का पास होई, का पास होई, पेपर आते दिन में दे, पता है नौकरी मिली विली कि ना मिली। एक महीना से ऊपर हो ही रही है, अबे तक कुछ सुनवाई नहीं ना है। अरे मम्मी, मिल जाई, रिजल्ट अबे आई। ला अच्छा मम्मी, हमके खाना दे दे, बहुत तेज से भूख लागी है। ले खा ले बेटवा खाना। ठीक है मम्मी, खा ले रहन है। अरे हमको खाना वाना मिली कि ना मिली? हाँ हाँ मिली, काहे ना, जब खाए हो तभिन तो। लियो तुम खा लियो खाना। अब हम खाना खा ली है, जा रहे हैं दुकाने, सुमित तुम हिये रहो। ठीक है पापा, हम हिये रहिबे। कहू है? हाँ हाँ भैया, का आए? रामदीन के घर यहाँ आए? हाँ हाँ, यहाँ है भैया, बताओ कौन काम है? बहुत बहुत बधाई हो आप लोगन का। काहे खातिन भैया? वहाँ जौन लड़िका सुमित है, उनके जॉब लग गए है। हमका वह कंपनी के मैनेजर भेजिन है कि जा बताया जाए, काल से आ जइहैं काम करे खातिन। अरे भाई, यह तो बहुते खुशी की बात आए। अब का, हम जा रहे हैं। अच्छा देखो मम्मी, हम कहित रहे ना कि नौकरी मिल जाई, नौकरी मिल गई। हाँ हाँ भैया, भगवान के बहुत बहुत धन्यवाद जौन तुमका मिल गया नौकरी। मम्मी, हम तो आज बहुत खुश हन। अब काल से जावा करबे जॉब करे कंपनी में। ठीक है मम्मी, जल्दी खाना बना के पैक कर द्यावा करो। हाँ हाँ सुमित, जौन कहिए तौन बना के दे दिया भाई। का हुई रहा तो पंचे, तब खुश काहे हो? अरे खुश काहे ना रहे, जब तुम्हारा बेटवा के जॉब लाग जाए तो। का हमारे बेटवा के जॉब लाग गए? हम तो बड़े खुश हो गए। हाँ पापा, आपका बहुत बहुत धन्यवाद, तुम्हारा परिचय जौन आशीर्वाद हमें साथे रहा है। पापा, अब काल से तुम दुकान पर न जायो, ठीक है? काहे बेटवा, हम तो जाबे करबे ना, दुकान थोड़ी और बड़ी कर दी, और बिक्री होई। तुम आपन कमाई करो, हम आपन कमाई करबे। जल्दी घर बना लेवा जाए पक्का पक्का। हाँ पापा, ठीक, अच्छा बड़ी दुकान करवा देबे। चलो अच्छा, हम जा रहे हैं सोवे। ठीक है, ठीक है, जाओ, खाना वाना न खाइयो का? नाही, हमार पेट भरा है। मम्मी, हमहू जा रहे हैं पापा के साथे। ठीक है, अच्छा जाओ। अगले दिन सुबह। मम्मी, मम्मी, कहाँ हो? हमका टिफिन दे दियो, हम जा रहे हैं। लियो सुमित, टिफिन लेके अउते रहेन है। ठीक है, अच्छा मम्मी, हम चल रहे हैं। हाँ, हाँ बेटवा, जाओ। हमें बेटवा का जब से काल से नौकरी मिल गई, बहुत खुश नजर आ रहा है। दोस्तों, मैं वीडियो के लास्ट में मोटिवेशन थॉट बताना चाहूँगी। जिंदगी आसान नहीं होती, यह हमें हर रोज़ परखती है, कभी हालात से तो कभी लोगों से और कभी खुद हमारे डर से। लेकिन याद रखिए, जो डर के आगे झुक गया वो वहीं रुक गया, और जो डर से लड़ गया वही आगे बढ़ गया। तो दोस्तों, आपको ये मोटिवेशनल स्टोरी कैसी लगी है? I think आप सभी को अच्छी लगी हो। तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिएगा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद दोस्तों।